अरे भाई, केहू देख ले, बहुत भारी बेइज्जती होई। अरे, अरे, अरे। उतार रे। अरे यार, बढ़िया चलायो यार। देखो भाई, न गिराए दियो भाई। अरे यार। गिरबो ना, बैठा रहा आराम से। अरे यार, बढ़िया चलाओ यार। हाँ, गिरबो ना। अरे, कहाँ ले जा? अरे, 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 गिरायो। अरे भाई, केहू देख ले, बहुत भारी बेइज्जती होई। अरे, अरे, अरे। No, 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 no. उतार रे। यार, एक मारा बोलते रहन, का जानी कैसे साइकिल चलाओ तू भाई। भाई, उठाओ। ये जूता उता सब निकल गया। क्या बची कि टूट गए? उठाओ साइकिल। ई कबाड़ कबाड़ साइकिल लेके आवत, पता नहीं का। अरे का करी भैया, हैंडलिया हमार टेढ़ बा ना यार, खड़ी ना हुआ यार। इका सारे खेल दे, गिर जाते। हाँ, साइकिल छुओ ना। छुआ कैसे ना? चलो, रिपोर्टिंग करे के बाद, चलो। चलो। गाँव में। खड़ी कइ दियो, खड़ी रहा। हमारा कहा था, गोड़ हाथ बच गयो ना, टूट जाता। चलो। चलो, आराम आराम से पहुँच जाओ। का संतोष? बढ़िया है भैया। का हाल बाटे? बढ़िया है। आज रे लेटरिन करे यार। अबहीं तो यार हम वहीं से आई तहन गवा। अरे चल बे पुरखे आओ। अबहीं तो वहीं से आई तहन यार। फिर वही वाली बात करो। चलो, चलो। अब ना जाबा यार, अबहीं तो वहीं से अउबे किहन है। चलबो भैया। कहाँ जाई यार, अबहीं कहीं नहीं ना आयन वहीं से। बे यार, चलो। हम ना चला भाई, चला, 2 मिनट लागे बस। कहाँ जाई यार? चलबो? चली। यार, जाए वाए नहीं मन है, तू जबरदस्ती लेके जाता है यार। अरे घूमे नहीं आओ, का करबो, घरा रही अकता जा जुग नहीं। तो गाना वाना कौनो सुनाओ तो चली, गाना वाना सुनो। हाँ यार, तू गाना गाओ, तोहर रहन बहुत बढ़िया बैठा था। सुनो फिर। जा सनम भुलात जइहा, हमरा से दूर तू जाके। ई कौन गाना गावा तू? सारे माटी लगाई दिहो। उल्टा सीधा गाना गाबो तू। का करी, जौन गाना अरे वही तो यार, गौबे। ए राजा हमके बनारस घुमाए दा, तो कहता जा सनम हमके भुला जइहा, ई कोनो गाना आटा यार। अरे तो तुम्हें पहले बतावे रहा, ऐसन ऐसन गाना सुनी, तू बतावे ना कि हो। चलो, पनिया वाला आई गवा। पनिया वाला आई गवा, भर लियो, ले चल के वहाँ मड़हा में है। चलो। बोतल ले चलो। चलो। चलो फिर। चलो। चली तहन यार। और सुनाओ फिर। बढ़िया है यार, तू गाना ही नहीं सुनाओ बढ़िया से। फोन आइगा यार हमार। आओ चली। हेलो। कोनो जरूरी बात नहीं ना, चलो चलो यार। अरे नहीं भैया, हम जाइतन, हमार फोन आइगा, अब हम जाइतन। फिर वही वाला धुच्च करो यार। अब तू जाओ, अब तू जाओ, तू चला जाओ, हम जाइतन। जा तू हुआँ जाओ, हुआँ पानी भरा है, चलबो? वहाँ देखो, हुआँ पानी भरा है। अरे चलबो यार। अब हम ना जाब यार। चलो चलो चलो। कहाँ जाई हम? फोन आइगा, हम जाइतन, ठीक है, तू जाओ उधर से के आओ, ठीक? ए, दिमाग ना खराब करो यार हमार, जान लियो मूड़ चढ़ी गवा ना तो उठा उठा पटकबे फिर से। काहे का फिर से काहे पटकबो? चलो। हम ना जाब यार। चलो चलो चलो। ना यार, हम ना जाबे यार। अरे यार, प्रेशर में देबा ना, तुमका हम कहते ना वतन ना। जाओ फिर तू कह आओ, हम जाए। जाओ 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 ना, जूता लाए मरबत तुमका बे निकाल के, पहिने बाटन या 6 नंबर का है। जाओ, जौन करे से कह लो, हम जाए। तब गौवा वाले यार तार वार लगा के रखे हैं। कैमरामैन सही से आयो। नौकरी बहुत खराब बा। जहिया से गइलो भइल जियल मुश्किल, रोवा ताटे दिल, रोवा ताटे दिल। जा रे जनम हरजाई, हमके तू भूल। तोहार टंगिया पकड़े उठा के फेंक देबे हम, तो देखा ना, ना काबे? अरे यार, कैसे चलत हो यार? अरे यार, तू कैसे चलत हो? आगे मने न देखत बा, नीचे मुड़ी देखत ना, हम रिपोर्टर होई। चाहिए। रिपोर्टर होई, देखत ना, ना। कैसे रिपोर्टर हो? अबे ते हमका ना बोले, समझो, हम रिपोर्टर होई। कहाँ के रिपोर्टर हो? कैसे रिपोर्टर हो? अरे यार, बदतमीजी ना करो हमसे, ठीक है? हम रिपोर्टर होई, हमारा इज्जत बा, समझो, देख लियो यार। कौने वार बा तार इज्जत? हमका दिखाओ इज्जत, कौने वार बटे इज्जत? अब इज्जत दिखाई तू का इज्जत? और का? अच्छा सुनो यार, गुस्सात काहे बाटो? अच्छा ये बताओ, ये का बा? लेटरिन जात रहे ना यार। चल दूर कर यार, का फेंक, फेंको पहले। आज तुझसे सवाल करे रहा यार, केहू गाँव में तोरे देखान ना यार, चारों तरफ तू ही देखाने हो। हाँ, तो मन बटन के बाद में घर ठंडी होत बा ना, सब सोत हुई हैं। अरे तो हम सोचेन यार, घाम वाम निकला रहा, चलिए आज गाँव के रिपोर्टिंग कर ली, डेली डेली शहर के कीन जाते हैं, आज गाँव में रिपोर्टिंग कर ली। हाँ, सवाल करो। सवाल करी? अच्छा पूछी सवाल? पूछो। पूछी? पूछो। तू काव करत हो? भैया, पहले दूर माइक रखो, प्लीज यार। अच्छा, अच्छा, अच्छा। काव करत हो? हम एक खेती ओती काम करीत है। खेती काम करत हो? खेत वेत बाय? हाँ, बाय। अच्छा, अच्छा, चलो ठीक है। ई बताओ, 2000 रुपया मिलत महीना? महीना ना है, तीसरे महीना मिलत ना? हाँ, मिलत है। अच्छा, ई बताओ कि पहले बताओ, तोहार नाम का बा? दूर। अरे यार, ई कैसन अरे, तुम्हारे मुंह में खोद देबो, मुंह में खोद देबो, कैसे बोला? अच्छा, अच्छा, सॉरी, सॉरी। अच्छा, ई बताओ, यूपी में चुनाव होए वाला बाय? होए वाला बाय, सुनेन हमहूँ। तुम्हें पता बाय कि नाहीं? हमका अबे पता ना, ना बताओ। पता ही ना है ना, इतना मतलब इलेक्शन बाटे, तुम्हें पता ना है ना? नहीं पता बाटे। हाँ भैया, तो आपन नाम ना बताया यार, का बाय? हमार नाम बाय देव नारायण। दियो नारायण? दियो नारायण? ये दियो नारायण का बाय? अरे यार, ओटा होत बा ना, ओपे दिया के बाटे। अच्छा, अच्छा। और नारायण बाद में रखा हुआ है। अच्छा, ये बताओ, तोरे घरे तक राशन पहुँचत है? ये का भैया? ए भैया। तड़ाक मारम ना, तो दिमागवा सही होई जाई अब भाई। अरे भैया, हम रिपोर्टर हुए यार। अरे रिपोर्टर हो, थोड़ा तरीका से बात करो ना। तू का कहता, घरे घरे राशन देत है? क्यों घरे घरे राशन दे? तब कहाँ मिलत है? आप कहाँ मिले? कहाँ मिला? अच्छा, अच्छा, कोटेदार खियाँ जात लेके आवे हैं। और का? Sorry, sorry, sorry. अच्छा, ये बताओ भैया, मोदी जी तो कहेन हम बहुत विकास किए हैं, इतना नौकरी देन, उतना वो देन, इतना लाख रुपया देन। विकास नहीं, घंटा करे बाटे यार मोदी जी। अरे यार, सबही तारीफ करत है यार मोदी जी के। हम बिल्कुल तारीफ वारीफ ना करी तो उनके मोदी वोदी तो के। अच्छा, ये बताओ, अच्छा, ये बताओ, चाचा, चाचा, वोटवा केका देबो? अबे चाचा के वो भन्न भन्न मारब यार, सही में हमार दिमाग आज खराब बाटे और तुहूँ आए गयो है। अच्छा, सॉरी, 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 सॉरी। अच्छा, ये बताओ, नाली, सड़क, खड़ंजा सब लाग बा तोरे गाँव कि नाय? ये सब कुछ ना है ना। कुछ ये ना है ना? मोदी जी कहेन कि हम सब बनवाए देन, पूरा गड्ढा वड्ढा कहूँ ना है रोडे पे। अरे मोदी जी की सब कहूँ बनवत बाटे, हियाँ बनवते ना है ना। अच्छा, मंदिरिया जौन बाटे, मंदिर के बनवावत हैं योगी जी? हाँ, हाँ, बनवत बाटे, थोड़ा बन नकसान बाटे। अच्छा, अच्छा, ये बताओ, अच्छा, सब सुविधवा पहुँचा बा कि नाहीं? पहुँचा बा, थोड़ा थोड़ा। अच्छा, पहुँचा बा। चाचा, ये बताओ, तोरे लड़का बच्चा है? चाचा कबो हमका तू? अरे यार, तू सब भाई कैसन है, मरता ही रहता ना है हमका यार। चाचा कबो तू? गाँव में रिपोर्टिंग करे, हम मरबो यार तू सब भाई। तुम्हें तो भाई जूता लाए मारब। का तुम्हें थप्पड़ मारे, इज्जत से चला जाओ यहाँ से। अरे भैया, काहे तौआत हो यार? तवाब ना। तुमसे रिपोर्टिंग करे आवन, क्यों दिखा नहीं ना, तोरे लगे हम होते ना यार, बहुत बदतमीज हो तू यार। अच्छा चलो बैठ के बात करी, हमारा पैर दर्द कर रहा है। आओ, आओ, आओ भैया, आओ। आओ कैमरामैन, आओ। आओ, आओ, यहीं बैठे जाओ। चलो। अरे बाप रे यार, मारे यार, गिराए दियो भाई। का करी यार, तू वही वाला कमाई करत हो। भैया कैमरामैन, आप फोकस करो इनके तरफ। नारायण दियो, कि दियो नारायण, का हो रहा नाम हो? नारायण दियो। नारायण का दई दियो? अच्छा, अच्छा, नारायण देव। हाँ, तो नारायण देव जी, थोड़ा गर्दन बैठ गई हमारी। नारायण देव जी, आप ये बताइए, हमारे चैनल को आप सब्सक्राइब कीजिए, पब्लिक को बता दें। हाँ दोस्तों, इनके चैनल का सब्सक्राइब कर दे हो। और जम के लाइक, शेयर, कमेंट कियो, फेसबुक पे, पेज पे, का कह दियो? यूट्यूब पे, फेसबुक फॉलो पे, कर दियो। फॉलो भी कर दियो साथ में। चलो ठीक है। अच्छा, आप ये बताइए, आप कितने तक पढ़े हैं? मैं हाई स्कूल तक। बस हाई स्कूल तक? हाँ यार। और आगे क्यों नहीं पढ़ पाए? और ये खेती काम करी थे। अच्छा, ये सब खेती काम, ये आपका खेत है क्या? हाँ, हमरे हटे। अच्छा, अच्छा। अच्छा भैया, आपका पूरा पब्लिक और दर्शक देखत आया है, समझो कि ना? यूट्यूब माने जानता हो? हाँ, जानित है। हमरे सबके चैनल ई टीवी, आप टीवी पे हो, पता भाई? टीवी पे? हाँ। पहले काहे नहीं बतायो? नहीं, थोड़ा हम ठीक से ना बोली तो। अरे भैया, तो आप देखो, कैमरा लाग बा, टीवी। गिराए उराए देने यार। वह कैमरा लाग बा, टीवी, टीवी, टीवी में वो तू है। पहले बताओ रहने आया रो। अरे भैया, आप टीवी में वो आपका इंटरव्यू ले आवा हन। हाँ। इंटरव्यू माने जानते हो क्या होता है? हाँ, हाँ, जानित है। का होता है? इंटरव्यू। हाँ, तो देव नारायण जी, थोड़ा खड़ा होके बात किया जाए यार, बैठे बैठे थोड़ा। हाँ, तो ये बताइए, आपका शादी हो गया क्या? अबे हमार शादी नहीं भा बाटे। अरे, तो मारते क्यों हैं यार बार बार यार? गांव में जितने रिपोर्टिंग करने जाते हैं, सब लोग मारते ही क्यों हैं गांव में? अरे यार, हमार शादी हो गया तो अपने घरे होई कि हम खेत में काम करते हैं। अच्छा, ये बताओ, ये बताइए, ये हथवा बार बार क्यों उठाते हो यार तुम? अरे यार, तुम ऐसे बातें करत बाटे हो। अच्छा, ये बताओ, इतना हंसते क्यों हो? तुम्हारे चेहरे की स्माइल। अरे यार, देखो, इतना अच्छा है, देखो। हाँ, इसीलिए तुमको मैं मारता हूँ। अच्छा, ये बताओ, आखिरी सवाल आपका। पूछो, ठीक है? पूछो, पूछो। आखिरी सवाल आपका पूछ रहे हैं, ये बताइए, आपको कॉलोनी वोलोनी मिली है कि नहीं? घर वर आपका बना है पक्का कि नहीं? नहीं यार, बनत नहीं ना। तो यार, मोदी जी, योगी जी बोल रहे हैं, हम सबका घर और कॉलोनी सबको दिए हैं, इतना इतना, आपका नहीं मिला कुछ? उनका कहा है यार, तू ही दवा दे तो हमका। अरे यार, हम कहाँ से दिलाएंगे यार? अच्छा, हम, एक मिनट। हाँ, कैमरामैन, इधर फोकस कीजिए। देवनारायण जी हैं और जो इनके गांव के ग्राम सभा प्रधान हैं, वो इनके कॉलोनी दिलाने में मदद करें। हमारी तरफ से ये विनती है कि इनको कॉलोनी जल्द दिया जाए। और थोड़ा बढ़िया से रहिए, आप टीवी में आएंगे, कल सुबह टीवी में आएंगे आप। अरे यार, पहले बताओ रहा ना, टीवी में हुए हम। अरे यार, अब तभी बताए ना तुमको। हम थोड़ा एटीट्यूड से और थोड़ा सही से होतन। अच्छा, ये बताए भैया कि काव कहा थी? मुँह में खोसबो? अरे! मुँह में खोसबो? अरे यार, मारत का है बार बार यार? बार बार मुँह में खोसबो का तू? तोरे सबसे अच्छा यार शहर में जाए रिपोर्टिंग करे तो फिर कितना बढ़िया रिस्पॉन्स जावा करो, हियाँ ना आवा करो। तो सुबह गाँव बहुत का बोलते, बदतमीज लड़के हो यार। बदतमीज ना, एकदम सही सवाल पूछे आवा है तो सुबह बदतमीज करते हो यार। मुँह में खोसबो तो टेले ना मारे ना। अरे यार, कहाँ खोस रहे हैं यार, बार बार बदतमीज कर रहे हो यार। चलो ये बताओ पहले, एक आखिरी सवाल पूछे फिर से। हाँ, पूछो। अच्छा, ये बताइए, कैमरामैन, इसको वीडियो आप काट देना, ठीक है? ये बताइए आप, सुरती है सुरती? सुरती नहीं है। अरे यार, बहुत अमल लगा है। तो जाके खरीद के खा लियो ना। अरे यार, होता तो क्यों, पैसा नहीं है मेरे पास। पैसा ना ना? ना। जाओ कोई से मांग के खा लियो, मीडिया वीडियो वाले को पैसा नहीं देते। यार चलो ठीक है, वो छोड़ो, हटाओ वो सब सुरती फुर्ती। अच्छा ये बताओ, काव कहा थी, हमारे चैनल के भाई लोग, आप लोग जितना भी देख रहे होंगे, अवधी कॉमेडी 2 को सब्सक्राइब करें, ठीक है? और बहुत स्मार्ट हो यार, शादी वादी नहीं की क्या? अरे यार, अभी बोल दे रहा हूँ, बहुत मार मारूंगा, पहले बता दे रहा हूँ। अरे यार, तुम उल्टे करते हो, कनो इस तरफ उस तरफ गाल सुराने की आदत अरे यार, ऐसे थोड़ा अपना आदत है। भाग यहाँ से, भाग। तोरे जैसे रिपोर्टर का ना यूं रखी थे, यूं। भाग। अरे यार, बदतमीजी ना करो यार। भाग, भाग। ए कैमरामैन, चलो यार, नहीं तो मार वार दे लड़का। चलो, नहीं तो भाई जूता निकाल है ना भाई, हम जूता पहने हन। भाग। भाग। आओ जी। कैमरामैन बना रहे, हमका कॉलोनी दे हैं।